हम भगावत है ना तूने, हम जात है उतर के कुलहिन के बताए दिया। नहीं, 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 सुन, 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 अच्छा, चल, नहीं, नहीं, बैठ। का हो प्रधान? जहाँ कहत रहा, वहाँ ते आई गेली। अब चला गाँव वालन से मिला, वोट मांगा। गजब बेइज्जती है। बैठे बैठे मजा लेत है एसी का। नहीं, नहीं, उतर है। ये फंस गया। बैगन। ले, प्रधान आ गया। नमस्कार भैया। कोई तरीका है भीख मांगने का? बाबू ठीक बा? बढ़िया बा। बैठा। बैठा प्रधान जी। हुआँ गए हो? अरे बैठा, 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 बैठा। नहीं, नहीं, आप सब बैठा, बैठा। लगा करो। आप सब बैठा, आप सब आए, बैठा, बैठा। करो, करो। हे देखा, 5 साल प्रधान रहेन हैं, गाँव के विकास करेन, फिर ये साल आवत हैं चुनाव में, तई ध्यान दे जा। करो देखा। चला ठीक हउआ, देखा जाए एकदम प्रधान जी, बैठा। पहले बैठा कम से कम। करो। अरे बैठा पहले। प्यारी समझ गई। हाँ, बैठा। तो कैसे गउँवा में तोहे याद है? हाँ? कैसे याद है? यही नहीं, अभी और सुनिए। कैसे याद है कि हमरे चल गउँवा में? आया। खाना तो ना कबो 5 साल से। का भैया, दिखा रहा हूँ। का कहिए दिखा के बतावा। खो गया होगा। जा, जा। आए हैं, देखा था, मुँह में भर ले हैं गुटखा। कैसे पाई गया ना तू? अरे तोहई सभे, हम तो ड्राइवर ही, का करी, हम तो भाड़ा से मतलब है, तू सुबह वोट दे, प्रधान बनावा। ई लेहे न का गड़िया ई? और पिछले साल 5 साल, के लिए ही है। पिछले 5 साल प्रधानी करेन है, यह गाड़ी लेन हम भैया ड्राइवर। हाँ? हाँ। 5 साल में अर्टिगा ले ले हैं? और का समझे? अरे तो कामो तो करे ही भैया मजे का। कवन कमवा करे है बताओ तो? देखा, वो पार करे है परियावा में। हाँ। फिर ओकरे बाद है नदी तिरवाहे रोड बनवाए है। हाँ। ओकरे बाद ई वाला रोड बनल है, ये इतना ना बनल है ना। अरे है ये इतना ना बनल भैया। आवास तक ना दी है, का दी है ये गउँवा में? एको ना आया मांगे। वोट लेवे चला आया है। अरे भैया, देखे, मांगे हम सब आई। देखे कमी रहे तू आई न लगवा, भैया हम कमी है। जब भैया आइबा तब न देब। कै दाँ गए रहे प्रधान भैया? हाँ, हाँ। देखत है। हाँ, देखत है। आज आया है वोटा न। कहीं एक दाँ आउर देता नहीं है, पर तोहरा संग नंबर है भैया। No, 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 no. का सबूत है हमें? आवा तब न दिखाई का सबूत है। हर जगह काम में खाली यही बतिया है। जब तू 5 साल से आज दिखाना है, फिर जीत गया, फिर 5 साल बाद नहीं, नहीं, अब की बार तोहरा संग गाँव। मुँहे में भर के आल है गुटखा, लड़ा है चुनाव। वोट बनावत है कि वोट बिगाड़त है? भैया, बनवा तो यार, ऐसे काहे कहत है यार ड्राइवर साहब? हम जब गए रहे तोरे घर मा, कहा 5 साल एको दाँ दिखाना ना, हम तोरे घर मा कै दाँ गए रहे, देखत रहा त कोठरी बंद करके जात रहा। अरे आवत ह, बताए दिया गलत दूसरे जगह है। जौन गलती भलो ओके माफ करा, अब की बार दोबारा मौका दा। दोबारा कैसे मौका देई, जब हम अपने लड़कवा के प्रमाणित करावे ले गए रहे कि एक फोटो प्रमाणित कर दे कि हाँ, ई लड़का के हम भला भांति से जानत ही, हमरे गाँव के बा। कहा ई कि त गउँवा ना हमरे परियावा में। तब अरे घूस चाहत रहा, कहत रहा, हाँ, जेबवा में डाल दे 500। हाँ, ऐसे कहत रहा, हाँ, ऐसे जाना था बताई, हाँ। नई नई प्रधानी रहल, उतना ना अथुआ रहल। अब एक बार कहे भली, अब तू ज्ञान होइ गेल हो। ज्ञान होइ गेल तब अर्टिगवा ले है। अर्टिगवा प्रधानी से ना ले। अच्छा, हम सबके देता तब जानी। तो लेके चढ़ता काहे न मर्दवा, कुल तोहरा सबन के बा। पैसा चरतल्ला टांग लिए हैं। हाँ, देखत ना है, हाँ। चरतल्ला। चल फूक देवा दा। खाई के गुटखा ससुराल है, वोट मांगे, घोर बेइज्जती करवावत है तू। चलो। सुना, तई होश में वोट मांगा, नहीं मरिया कुल जूता जूता। नहीं, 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 रुका ला, अब की बार। कहो ए ड्राइवर, यहाँ आवा। ये क्या है? आयो रे माँ। कि ये वो, हे भैया, ओके प्रधान लियाई आयल है, हमार दुअरवो गेन्हवा आवत ह। अब मेहरुआ आई चार गारी ऊपर से दे, के आ रहल है? हैं? कहाँ तू प्रधनवा के चक्कर में पड़ गया यार? अरे यार, तू ना समझत है, हमें तनख्वाह देत ह ना। कितना देत है? अब जवन देत ह, हम काहे तोहसे बताई? बताओ, ड्राइवर है, तब तक देखा? घर में बता नौकर रखे हो। देखा, प्रधान अरे, नौकर चाकर ना है, जौनपुरवा में चार जगह जमीन ले ले हो। अरे, बार बार थूके मत, अब नहीं मराई हुई है। अब तोहार प्रधान तू जाना भाई, हम ड्राइवर है, हमसे देखा ई कुल बात मत करा। हम गाड़ी लेके आली, हमसे मतलब ना, हमें तनख्वाह से मतलब बा। यह कि 5 साल चुनाव लड़ाई के जिताई के देखा है, अब देखा भाल के जाना काम करे उ। कुछ करियो ही अच्छा ना। भैया, जौनपुरवा में बतावत ह, तीन जमीन लिहे बाटे, और कतौ कुछ लिहे बा? हम इतना गहराई तक ना जानी। अरे, तो लेकिन ओकर ड्राइवर है, तुहा ना पता है? अरे, 4 दिन भल है ड्राइवरी करे मर्दे। 4 दिन। वो बड़ा पटाए से पटल है। 10 दिन भग। हाँ, और यस समूहवा के एक क्वार्टर दे देत है, वही में हमार काम हो जाता है। प्रधान साहब, काम ही ये हो। हम सबके तो उहो ना मिलत राजू। अरे तो लेते है काहे न चाप के, जब लेबे तब न देई, कमाए हो 5 साल चाप के ले। आवत है प्रधानवा के तब हाँ, बताई। आवत हो गलत थूके न, थूक के आवत है ले चाप के। आवत, आवत। अब की छोड़े जी। अरे नहीं, नहीं आवत। हाँ, चाप के ले। तो का सोचा भैया लोग? बैठा बतावत है। बतावा। चेता इतनी पारी विचार बनाए है। हाँ। हाँ? हाँ। तीन। हाँ। प्रमाणित कई कि द। जीतबे तो काम करबे। काम करब। काम करब, प्रमाणित दे भैया, काहे टेंशन लेत है? है ला। ठीक है। अरे ला पकड़ा। ई ना। पकड़ा, पहिले पकड़ा, पकड़बा पहिले। अरे नहीं। अरे ला पकड़ा एके। ओकरे बाद देखा, आवत ही अगली बार, तब तुम्हें बंटी बबली देत है ना, काहे टेंशन लेत है? ये देखा, उ जमाना ग, अब हम सब समझदार होइ गेल है। कुछ बात ही नहीं कही के कोलबा की हाँ, ओन्ने के हम दारू पियाए, गांजा पियाए, तब वोट दे हैं। अब यहाँ जाओ, कहते, "तोहाँ दारू पिया रे, गांजा पिया रे, ओकर पैसा दे, तब हम तोहाँ काम करी।" ई कुल ना चाहे। चला, अच्छा, अब की बार द वोटवा, ओकरे बाद काम करत है। अब की बार एक बार और मौका द। देई मौका? हाँ, एक बार और मौका द। एक शर्त पे देबा? ससुर कहे, काम करे होता त आज लचरियाए के न होत। अरे ड्राइवर साहब ने ओहरिया सब तू काम करे हर जगह, लेकिन ये सब अइबा ना करें राजू, तो हमें दिमागवा में जानता कितना टेंशन रहत है ना। अब भाई तू ही प्रधान हो जाइए। अच्छा। हो, झूठा बोलत है, हमरे गाँव में आई के हम ही सबके सामने झूठ अरे भैया। अब भाई इतना मार मार प्रधान तोहारे निकल जाई, मनई ना चला जा, इतना कहा हम अब। झूठ पे झूठ जिन बोला। बचावा, भागा। नहीं, जनता वोटवा जागरूक होइ गइल है। अरे यार, झूठ पे जिन झूठ। झूठ, अच्छा ही बताओ, कै दाएं आल है हमरे यहाँ? कई दाएं आल अपन लड़की माई करा फलाने के लिए आई क्या है? हम जनता ना आई, का करे हम ये आई? तो बताए तब सुन, नया नया रहे, अब पुरान होइ गइल, अब की बार एकदम मौका दे, तब देखा काम, हर जगह जाके देखा काम करे है, हर जगह देखा। नहीं, नहीं, जाए तो घरे दुआरे वाला इज्जत करा। जाए तो। जनता जागरूक होइ गइल, भागा ना। मार के मूछ कइ दिए, हमहू ससुर मरवाए दे। अबे त ड्राइवर शांत रहो, हम बतियावत ही ना। जा वहीं लात खा, लात खा, हम तो चलत ही गाड़ी में। गाड़ी के चाबी हम मत दे। नाही भाई, गाड़ी हमार हो। अरे तो तू ड्राइवर है ना? प्रधान से ले ले वहीं। तो रुकबा, बतावत ही तो हाँ, के। बोला। अब की बार एक दाएं और देखा, खाली एक दाएं देखा, एक दाएं और हम तैयार है, अपने गांव को पूरा वोट देवाई। हाँ। या टिका गाड़ी दे दे बस। तब हम अगर सुना। सुना पहले। हाँ। जौन दिन काम कर देबे गाँव में, हाँ। जब काम कर देबे, हाँ। तो हाँ हम चाबी तब देब। तो ई बतावा, हाँ। काम कत्तो हो ले या गाड़ी के तो हम मना है ना हो। हाँ। लेकिन ई तो जानत है इलेक्शन के माहौल है, तो ई टहरत घूमत है, घूमत है, अगर कत्तो इमरजेंसी काम हो, हाँ प्रधान करा, और नंबर थैया हमारा, फोन कर, "प्रधान जी, ई काम हो, अगर गाड़ी ना आवत फिर तू कहे।"